राम खिलावन भैया, भौजाई, हैप्पी न्यू ईयर। तोका भौजइये देखाई देले, भैया ना देखाई देते हैं। भैया, नया साल मुबारक हो। हाँ, चल, मुबारक हो, मुबारक हो। देख बिजलिया, पहली बार तैं हमही क हैप्पी न्यू ईयर बोले बाटे, हमार हैप्पी न्यू ईयर खराब भइल, हम तोरे ऊपर केस करब। अरे भैया, छोड़ा केस ओस के हो, चंदा लावा पहले। का करे चंदा लेत है? अरे राजू, सांझे के आज नया साल बाटे, मुर्गा उर्गा बनी, रतिया नाइक ना आई, डीजे बजी। हाँ, सही कहत है, ले 200 रुपया ले पकड़। लावा, तो चला हमरे संग मंगवाए दा। चल। राम खिलावन भैया, 20,000 रुपया जुटल बाटे, कुल सांझे के व्यवस्था होइ जाई ना? होइ जाई चाही तो। हैप्पी होली भाई। देख ला, ये भी नहीं, ये भी नहीं, 70 वाली मार के टाइट बाटे। हैप्पी न्यू ईयर, जा भैया, जा। जा, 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 जा। हे जोखू चाचा। चाचा, चंदा लइके आवा। कैसन चंदा? हम चंदा ना देब। धत तेरी यार, बुढ़वा हरदम चंदा देने के लिए खिंचाइन करता है। जा मर्दवा, चंदवा लेके आवा। अच्छा ले, 500 रुपया ले, लिख ले। ठीक हो, लावा। लेकिन तूने ना बताया का करे चंदवा लेत हई। अरे आज हैप्पी न्यू ईयर बाटे, सांझे पार्टी उर्टी होई, डीजे उजे बाजी, वही बदे। अच्छा, रसियन आई? हाँ, वो हमारे दोस्त सौरभ गुरदौली बाटे, उन्हीं लेके आवत हैं। अच्छा, तब तो ठीक हो, हम आई।